अरे मोरी मैया रे मैया, अरे हमार दादा, अरे मोर बपई हो, अरे हमार सैया हो, एतना कोहड़ा दादा, एतना कोहड़ा पहली बार जिंदगानी में देखन। अरे मोरी मैया हो, अरे हमार दादा रे दादा, अरे हमार बपई, अब्बा लागत है हम पगलाए जाब रे दादा, बेहोशी छाए जाए, अब्बा हमहीं एम्बुलेंस बुलवाए के परी रे मोरी मैया रे। अरे हमार सजनवा रे, एतना कोहड़ा दादा पहली बार देखत है। बाप रे बाप, नैहरा में एतना हमरे कोयराड़ कई जात है, लेकिन एस कोहड़ा नाय फरा रहा दादा। अरे मोरी मैया, लागत अखिया निकल के बहरवा आ जाए दादा रे दादा, गिनो नाय पावती, बहुत सारा कोहड़ा बाटे, बाप रे बाप। अरे मुड़वा चकरात बा दादा हो, लागत बा गिरन, गिरन दादा गिरन। अरे हमार सजनवा रे, अरे हमार सजनवा होते तो देखते, तुहूँ चकराए जाता रे मोरी मैया। अरे बपई हो, अरे दादा रे दादा, एतना कोहड़ा दादा, एतना कोहड़ा ही दखनहिया भतार काटी खेते में फरत है। अगर हमरा सब कहूँ एक पेड़ लगाती, राम जाने फुलवा लइके कोढ़िया जाए, जरती पर जाए, फरबह नाई करी है। और एकरा भतरा काटी खेतवा में न जानी काइन केतना फराला, फराला, राम जाने कर जीव नाई कचात। अब भगवानो, भगवानो जानत ही ना कि मोटकी केतना कोहड़ा खाइली, तबो, तबो नाई हमार कोहड़वा फरत कि फर जाए 10-12 कोहड़ा, 15 कोहड़ा, भर पेट सीजनवा भर खाइली दाब के भात कोहड़ा। का कही भैया बाबू लोग, गउँवा जाने कहत है ना, गउँवा जेवरवा जाने कहत है ना, हमें कोहड़ा के सब्जी और अरवा चाउर के भात एतना नीक लागत है, एतना नीक लागत है। गऊ जाने एक कराही सब्जी और एक कुकर भात पाए जाए तो जब तक खाब ना कि पेट फाटे ना रहे, एतना हम खाब। अब का कही भैया बाबू लोग, आपो सब देखत होबा, अगर हमार तबीयत उबियतिया खराब हो जाए तो भैया एम्बुलेंस बुलाए दिया, फोनवा कई के बुलाए दिया बाबू हमार, ना तो हम पकड़ी जाब रंगे हाथ। अरे हमार बपई हो, हाई देखा आगे वाला कोहड़वा केतना बड़ा बाटे, बाप रे बाप। अरे दादा हो, एका तो हम अकेले उठा नाई पाएब रे मोरी मैया। अरे हमार ददई हो, गजब कई दिहु हमार महतारी, हम्मे एस कोहड़ा नाई देखाऊ कभू अपने जीवन में, नाई तो हमार आज ई दुर्दशा नाई हो ददई, चकरा जदई, दिमकवा मकवा दहिया उहिया एकदम गन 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 गन, गन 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 नाचत बा कि का बताई। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया हो, लागत बा हम बौराए जाब, पगलाए जाब, पागल खाना में भर्ती करे के परी रे मोरे दादा। एतना कोहड़ा दादा, एतना कोहड़ा रे मोरे बापा रे। लाव लाई चली 10-15 कोहड़ा लाई चला, पते नाई चली भतरा काटी कहाँ खाब जी भर दूनो टाइम, तीनों टाइम। साजन मेरा उस पार है, मिलने का दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने का दिल बेकरार है। अब फुकनी परे जा दादा, हमरे नैहरा में की पटीदारे में बियाह रहा, बोलाई रही, भल कहा नाई गयो दादा, नाई ती कोहड़ा, कोहड़ा हम्मे नाई मिल पावत, बाप रे बाप। हाँ, ठीक करिन भगवान, जवन करथिन ना अच्छे के लिए करलिन। हाँ, जानत हन कि मोटकी के कोहड़ा पसंद है ना, तो इही नाते नाई जाए दिहे शादी बियाह में। हाँ, थुंकू भगवान थुंकू। तूने अगर प्यार से देखा नहीं मुझको, मैं छोड़ के शहर में चली जाऊंगी, मैं छोड़ के शहर में चली जाऊंगी। यही झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, यही झुलनी के छैया सजने दुपहरिया बिताइला हो। दुपहरिया बिताला, दुपहरिया बिताइला, यही झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। हाँ? अरे दादा हो दादा, ई तो गजब होइ गई रे मोरे बपई। अरे दखनहिया लागत बा खेतवा कोरियन आवतिया, गाना गात। अरे मोरे बपई हो, कैसे भागी, कैसे लुकाई रे मोरी मैया, पकड़ाई जा, पकड़ाई जा रंगे हथवा। तो राम जाने पूरा खेतवा में घिरा घिरा मारी रे मोरी मैया, का करी, का करी दादा। हे भगवान, कौनो उपदेश बताओ भगवान, कहाँ लुकाई, जगहियो नाई बाटे, कहाँ दादा लुकाई जाई। आइ गे बा नचरवा, का करी? चलत है दादा, हाँ, खाना पीना खाए के आराम करब, वैसे दिन भर काम करत करत थक जाइला। जात ये दादा, दखनहिया जात ये, भल कहा खेते कोरियन नाई आइस। अरे हे किया हो दादा, किया हो हमरा कोहड़वा खेतवा में आए, हमार पूरा कोहड़वा सत्यानाश कर है तो बर्बाद कर है तो किया हो दादा, किया हुए? आ जा भतरा काटो ही लगे खसियो आवत रहा, इहे जो कहत बा गटइया काट के बहाए दी। काहे नाई दादा बोलत ही, किया हुआ दादा, किया हुआ है, रह जाओ, आवत है, खुद देखी आँखी के सामने। हाँ? और जहाँ बड़की जिज्जी तू है दादा, तोहरा लाज शरम नाई बाटे, धुआ धा के पी ले है, आय? तू कोहड़ा चोरे करे आ हो जिज्जी हो, जा हमारे जिज्जी, अरे मांग ले हो तू दे दीत, खाए ले तू कोहड़ा, तीन चार कोहड़ा, का करे कुल करम करे गऊ जिज्जी हो, आय? बदनाम होवे खातिर कहो जिज्जी। जिज्जी? कौन जिज्जी रे? कहाँ जिज्जी? कैसन जिज्जी रे? कौन जिज्जी? हम जिज्जी उज्जी नाई होई रे, जिज्जी उज्जी नाई होई। अरे हम चुड़ैल होई रे, चुड़ैल, चुड़ैल, चुड़ैल होई, चुड़ैल। तोका धरे आई रे, धरब, धरब रे, धरब, तोका धरब रे, आँख बिदनी तोका धरब, आँख करियठी तोका धरब। हम चुड़ैल आए, चुड़ैल। अरे चुड़ैल महारानी, त हम्मे काहे परेशान करत हू, हम्मे काहे धरबू? हम तोहार का बिगाड़े, तोहार का बिगाड़े, जौन हमरे पीछे लागे हुआ है? एक बात पूछी चुड़ैल महारानी, तू कोहड़ा खाई लू? दुष्ट नारी, मेरे को साथ मजाक करवाती है, मजाक करवाती है। तुम्हें लगता है चुड़ैल कोहड़ा खाती है, खाना खाती है, हैं? अरे चुड़ैल तो जान लेती है, जान, जान, जान रे, जान। जहिया से चले गइलू छोड़ी के हमके, जहिया से चले गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरे जान हो चंदा, कैसन बाड़ी मोरी जान। गोड़ धरत हई बड़की अम्मा। दुष्ट बालक, मैं तेरे को बड़की अम्मा दिखाई दे रही हूँ। अरे मैं चुड़ैल हूँ, चुड़ैल, चुड़ैल धर लूंगी। अच्छा चुड़ैल महारानी, तो हमरे खेतवा में का करत हुआ? दुष्ट बालक, हमारे को साथ मजाक करता है रे, मजाक करता है। अभी तेरे को धर लेगा रे, धर लेगा। अरे नाई चुड़ैल महारानी, ई लड़का अबहिन एकर बुद्धि नाई बाटे, माफ कइ देवे का, माफ कइ दिया। हे चुड़ैल, एक ही गाना सुनाई। बहुत बालक देखा, लेकिन सबसे अलग तुझे देखा है बालक, तब सुना एक गाना। नैहर में ये गोरी कुछ कैले रहू कि ना, कौनो यार से प्यार के मोहर मरवैले रहू कि ना, पियवा के कसम साचे बोला रानी, पियवा के कसम साचे बोला रानी, हम कुआरे में, हम कुआरे में गलती तो कैले बानी, बाकी एक बेरी, बाकी एक बेरी गंगा नहैले बानी, बाकी एक बेरी गंगा नहैले बानी। बोला चुड़ैल जी, हमार गाना कैसन लागे? बहुत अच्छा गाना गाया है बालक, बहुत अच्छा। तो चुड़ैल महारानी दे दो 10 रुपया, काहे से कि बड़की अम्मा हमार वो 10 रुपया दियत रही, तो तू दे दो 10 रुपया। का रे करठवा, तोरा डर नहीं लागत रे? चुड़ैल महारानी, छोड़ दे हमरे सबके पीछा, हमरे लड़कन बच्चन के पीछा, छोड़ दे, छोड़ दे, तुम्हें जवन चाही उ लइ लिया, लेकिन छोड़ दे। तो ध्यान से सुन, जो बोलती हूँ वही करना, ठीक है? दो कोहड़ा लेके जाके मोटकी को दे, मोटकी खाएगी, बनाएगी, उसके जी में शांति मिलेगी, उसकी आत्मा को, तो जान ले चुड़ैल तेरे आप से भाग जाएगी। अरे ठीक है चुड़ैल महाराज, दुइ कोड़ा का, दुनो जून दु दु कोड़ा पहुँचावा करब, लेकिन छोड़ दे हमार पीछा रे दादा। ठीक है, ठीक है, अभी लेके जा, मोटकी को दो कोहड़ा दे के आओ, बनाएगी, खाएगी, उसका दिल संतुष्ट होगा, तब तेरी जान ले चुड़ैल अपने आप भाग जाएगी। अब बालक कोहड़ा लेके जाएगा, मोटकी से बोल दूंगी, 10 रुपया दे देगी। हेलो नारी, अपने बड़की जिज्जी के संभारे हो। हे जिज्जी, हे बड़की जिज्जी, तुम्हें का है गा दादा, का है गा? उठा जिज्जी, हे उठा। अरे हे गौवा वाले, कहूँ बाटे हो, देखो बड़की अम्मा चुड़ैल धरे रहा, देखो बड़की अम्मा बेहोश हो गई यार, बचा लियो। हे हमारी जिज्जी उठा, हे बड़की जिज्जी उठा हो दादा, उठा। हे बड़की जिज्जी, अखिया खोला दादा, अखिया खोला, हमारी जिज्जी हो। ई हम कहाँ आए गए रे? ई का रे भतरा काटिन, तोहन हम्मे काहे पकड़े है रे माई लोग? अरे हमारी जिज्जी, तोहरा याद नाई है दादा, तोहरे ऊपर चुड़ैल आ रही चुड़ैल, कहिस दुई कोहड़ा संझा के, दुई कोहड़ा सबेरे बड़की जिज्जी के ले जाए के खियाओ, बनाए खाइए, उनके आत्मा संतुष्ट होई, तब तोहन खुशी रहबे। तो जिज्जी हो, कलुआ खाते भेजवा तू कोहड़वा ले लू, हमारी जिज्जी बनाए खाए लियो दादा। अब भग भतरा काटी, हमें कोहड़ा वोहड़ा नाई निक लागे, जाने कि नाई? अरे नाई हमारे जिज्जी, हमरे जिंदगानी सवाल है जिज्जी, खाए लियो जिज्जी। ठीक है दादा, जब यस कहत हो तो खाए लियो, तोहरे जिंदगी सवाल बाटे। देखो भैया बाबू लोग, चोरियो करत नाई पकड़ा गए ना, वैसन खेल खेलन ना, और वो दे दिस है, दुई कोहड़ा संझा के, दुई कोहड़ा सबेरे और दबा खाए मोटका। देखनहिया, लागत बड़की जिज्जी क अभी भूतवा गए नाई।